सार मतुआन ऐसा कैसे बैठा देखा था। यहीं आके जैसे इनके सरऊ मइयत होइ गया है, आके लुका के बैठा है। आ एके सारे डर ना लागत है, जंगलों में अकेले आके बैठा बा। देख ले, आँखी के सामने अपने। कहो सही है? ए सहेलवा, कैसे हियाँ आके बैठा है बे? का करी यार, मालिक होइ गया। भाग तेरी मालिक से की। का लीक होइ गया है? तो जाबे, जाबे सारा चड्ढी उड्ढी धोबे, हियाँ आके लपेट के बैठा है, लीक होइ गया। अरे उ ना है, पेपरवा मालिक होइ गया है। ये घर आया हो साहिल के? देखा, ये बहुत घुड़मुस है। वो साथ हन का ये? हाँ। कदम मारे ओरे ना लगे यार। मारे का लगे, लतियाओ इनका। का हो रे भैया? ए रे। फिर आया, भुकाऊ रे। जा पे हेरा, जा होइए। गुस्सा गए देखे। कहाँ पर चला? कहा था वो साहिल कहाँ है? जा हेरा। ठीक है। जा पता, जा हेरा। बगदा है काई? काम ना करत। दोनों जने झगड़ा वगड़ा करे का? जा भाग कैसे आप? बोल सब। वाह। चला यार, ए, भगत, बाप रे, भगत हमका। मार और दही का मतलब है, चला। आ, तू गाड़िया मोड़बे, तू कहाँ बैठते हैं? जा, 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 जा। बैठ जा, बैठ जा। सनकी शोल्डर। भाग, जा, भाग, जा, जा, भाग, जा। तू हमरे ये ना हो गया? कहाँ से भागा रे? आहा, तू बहुत नीक है। निकल, चल, निकल। चला। तू रोक दे गाड़िया नहीं दुआर पर, का करे? आया तू हमरे ये तो का बताऊ हम, आया। का विक्रम भैया? हाँ भैया। एक ये सहेलवा देखान का? हाँ भैया, हुई कहती तो गएन मुँह लटकाए बउ रही में। मुँह लटकाए रहा? हाँ। कहीं लात उत ना खाए रहन है? एक ना जाइन भैया, ही कहती गए ना वहीं। वही साधुलो बीरबा बा कहती का होए? हाँ, ऐसे मेड़वा पकड़े नहीं बा वैसे वाला। चल देखी जा। एक ओके भाईओ सार देखा कैसे सार घुड़मुसहा, घुड़मुसहा है। इतना पढ़ाई करे यार, पेपरे लीक होइ गवा। अब यार पढ़ब वढ़ब ना, हम जाती बहरे कमाए जा। अरे यार, कितनी दूर है, कौनी जगह का है सार? विक्रमो तो कहे कि बबरहिया में बाटे ना कहूँ। अरे, जो बबरहिया है, महुअरिया थोड़वा। चला देखी। और आगे चला देख ले। ओए सहदिलो बीरबा को बैठा होई। तो सर, वो जहाँ बाटे। हाँ। कहाँ जाके बैठा होई सार यार? वहीं जहाँ कहा थे, वहीं का होई सारे। आहे सार बहुत दुष्ट हो। यार, का घाम लागत बा बहुत तेज। का जानी कितनी दूर सारा जाके बैठा है यार। मोहे के हमरे पानी सुखाई गया है यार। उधर हमारा सुखाई गया पानी। अरे माई हो, काँटा गड़ गया यार। और गोड़ दबाई चला करा। का करी, मुड़वा पर रख के चली? दबाई चलबे का होए? तू देखा त ही कितना ऊपर लेके चलता है। हाँ। अरे यार, हुआँ जाके बैठे हैं, मुँह चोर से, तू जरा मेहरारू झगड़ा कइके आए हैं। सार मतुआन ऐसा कैसे बैठा देखा था? यहीं आके जैसे इनके सरऊ मइयत होइ गया है, आके लुका के बैठा है। आ एके सारे डर ना लागत है, जंगलों में अकेले आके बैठा बा। देख ले, आँखी के सामने अपने। कहो सही है? ए सहेलवा, कैसे हियाँ आके बैठा है बे? का करी यार, मालिक होइ गया। भाग तेरी मालिक से की। का लीक होइ गया है? तो जाबे, जाबे सारा चड्ढी उड्ढी धोबे, हियाँ आके लपेट के बैठा है, लीक होइ गया। अरे उ ना है, पेपरवा मालिक होइ गया है। पेपरवा? हाँ। अरे बे, कैसे पैकिंग करे रहन जौन लीक होइ गया बाबू? अरे यार, मतलब सब जान गया है कि पेपरवा में का का है, उ लीक होइ गया है। अच्छा। हाँ। ओहो, ई मैटर है तो का? क्यों लीक करे होए? हाँ, पता नहीं कैसे लीक होइ गया, इतना मेहनत कर रहे यार, लीक होइ पेपरवा। तो काहे के अफसोस करता है यार, फिर पढ़ाई करा सारे कहीं के हो। अरे अब ना पढ़ब, अब जात कमाए बहरे। कमाबे? कहाँ कमाबे? अरे कतहूँ दिल्ली, मुंबई, चाहे जहाँ चला जाई। पढ़ लिया, महतारी बाप मेहनत कइके पढ़ावत है, उतना खर्चा बर्चा करे है, अब भाई कमाए ना लेबे तू, तू देखातो वहाँ कमाए ला है, उठाए लेबे 20 किलो के वजन? काहे के ना उठा लेबे यार? अच्छा ठीक है, तोहार मर्जी अटे, अबे पढ़ लिया बच्चा, उतना पैसा नुकसान करे यहाँ। ठीक है? हाँ, ठीक है। हाँ, आ यहाँ जंगलवा में आके जैसे मेहरारू झगड़ा कइके आके लुकाए के बैठ रही, कौन आदत किया? मनई घरे अगवारे पछवारे बैठे, तू आके जंगले में आके बैठा है। हाँ, देखे। तोका सालन के आँखों को दिखा दिया है। लग मारा साले का। देखी। लग गवा का? नहीं, छुई गवा है ही में। हुरेर दी का एकदम? हुरेर देना है। चला। चला। यहाँ आके बैठा है। चला, घर हम कब्बे से लखी लखा करते ही, गावा चली जाए। चला। का जनी कौन आदत पड़ी है, रतिया खाए पिए रहे, गोड़े में लपटनी पकड़ दिया है, तो कहा था हम कमाए जाब कंपनी में। तो ओकर देखते मानु गेट बंद के लिए पहले से। कुछ ना यार। और का सही कहा था।